एक गिलास पानी लाओ, पियास बहुत जोर लगा, साले दोपहरिया में नरक होइ गवा, जान ले आवे में। का भा, जौन लड़किया देखे गए रहे हमरे बहिनिया बरे, पसंद है? देखा, हमका तो भाई पसंद है, लेकिन देखा, अब कुछ तो भाई पाँच उंगली देख बराबर रहत नहीं। हाँ, वो तो है ये है का। लड़की से लड़के की उम्र कुछ भाई थोड़ा बहुत ज्यादा है। अरे, तो लड़की से 2-4 साल, 2 साल ज्यादा रहत है, चलत है, कौनो बात ना है, तबो तो। हाँ, लेकिन कुछ अउरे ज्यादा है। अरे, तबो कितना है, बताउबे तो कुछ। देखा, हम लड़कियों का आधार कार्ड मांगे है। हाँ, हाँ, भले के है। हाँ, आधार कार्ड में हमके वो मानब ना भाई बताए थे। आधार कार्ड में उनके 85 साल बताए। हमारे बहिनी बुढ़वा के बियाह करता है, बुढ़वा से। अपनी बहिनी कराए दे। हाँ, यहाँ बुढ़वा से बियाह करे रे मेरे राम। इनके भरोसे तो रहा ही लाज ना। इस तो का बताई, इतना पछियाव चलत है कि मारे एकदम मुँह सु ओठ सोठ एकदम भरता होइ गया है फूट के जैसे। तो ओका तो मोटा मुँह लगा, छोटके भैया के नड़िए फाट गया है। कैसे मनई यहाँ, तू का बोलत है? कहा थे कुसुम? हाँ। एक ही बात बहुत पुरानी आज हमका याद आई गया, जानती है, सोचत रहे। कौन ऐसी बात याद आई है, हमहू बतावा। जब हमार तोहार बिदाइये के समइये, जब बिदाइये होत रहे, तोहरे अम्मी का मारुति कनवा में, तोहरे कनवा में कहत रही? हमरे अम्मी कनवा में कहत रही ही, हाँ। बिटिया रोवा जिन, अच्छा। चुप होइ जा, हो सके ना, भगवान चाहे रही है ना, हाँ। तू आज रोवत यह, तोहका जे लई जाए, पूरी जिंदगी रो। अरे बाप रे बाप। का हो छोटकऊ, केस बड़ा मुँह ओरमाए खड़ा है? का बताए भौजी, गरीबी बहिन जान ले इतना उफान पे आए मेरे साथे हाँ, हाँ। कि अगर हमका करियुआ ठंडा पिए के मन कहत ना, हाँ। तो काला चश्मा लगा के गिलास पानी पी लीत है। काहे भैया दुकानिया बंद करके चला आया, काहे रोवत हा? का बताई भौजी, एक जने आन बाप बेटी के दू जने। हाँ। हमसे कहन कमला पसंद है। हाँ। हम कहे, "हाँ अंकल जी, हमका कमला पसंद है।" एक बार कमला से पूछ ले, बस इतने हमको मारे लागे थे। अरे पगलऊ नहीं के, कमला पसंद गुटखा खाए वाला कहे, या तू उनके बिटिया पसंद करबे त काहे ना मारा जाबे तू? हम समझ ना पाए ना, ये बरे तो। तब पौवा खाया तू। समझ ना पाए। कसो? हाँ हो। कहा तही? कहा? ई बतावा, देखवारी करावे करावत मार करावत गया है। हाँ, तब का भा? प्रेशर कह दिया सब चीज तोहरे बहनिया के, मतलब सहूर ढंग है कि ना है? आ केथक केथक सहूर चाही, सब ओकरा सब केथक सहूर। अरे खाना पीना हर एक चीज बना उना लेत है। खाना पीना के तू बात करता है, दाल चावल रोटी, इज्जा पिज्जा, चाउमीन, बर्गर, नूडल, चपाती, जो मर्जी कहे पहिले न बनाए देत है। अच्छा ये बताओ, एको दिन साथे ओकरे बनाए है खाना? आए जब वो आ जात हम रोज ओकरे साथे बनाई थी। अच्छा ये बतावा, 1 किलो दाल में कितना नमक डावत हो? आधा किलो। हम ना कराए पाउब, हम ना कराए पाउब का ओकरिया। भा, का भा, बताओ। अरे आधा किलो नमक डाल दे, मनई कहीं है कि मरी है। जा, दूसर हेर ले हा फिर। कहो। हाँ? सुने ही तू बहुत बड़ा ज्ञाता है। अही हइये का, हम कोनो कहे वाली बात किया का? एक ही सवाल पूछी, बताए लेबे। पूछा। ऐसा कौन चीज बना है जौन फ्रिज में रखे के बादो गरम रहत है? ऐसा कौनो चीज बने ना है जौन फ्रिज में धइ दे गरम रहा है। बना है, लेकिन तू बतावा तो पहिले। अरे बना है तबे त कहत ही तोसे सवाल करे है। अरे चाहे जौन चीज, हम लकड़ी फाटक चाहे जौन दे दे तवन ठंडा हो जाए। हाँ तो उहे तो कहत ही, बरे तोसे पूछत ही। मतलब वहाँ उ चीज है? हाँ बतावा पहिले, ना बता पावत चाहे जौन कहा। याद आ गया। बतावा। याद आ गया, गरम मसाला। हाँ, सही है। माने के पड़े तोहका, तबे तोहका सब बहुत बड़ा ज्ञाता कहबे करत हैं। मूड खराब हो गया साला, मन कहा था उठा के पटक दी, मोबाइल के फूट जाए। ता ना, अब की घबरा जिन, अब की 90 दिन जहाँ पूर्व तुरंत हम पोर्ट कराओ। का भा, काहे बरबरात हा हो? का भौजी जानती है, घरे रहे साले क्या, घरे एको चून ना चलता है, दुआरे आए, दुआरे ना आए। जियो वाले ऐसा हैरान के दे हैं, जियो के नेटवर्क ये चलत बाटे, कैसे लागत है कि बियाह शादी में मेहरारू लहंगा पहन के चलत हो। कहत तो सही है तू, हमरो ना टवरवा पकड़त, ऐसे कतो ये पिछुआरे अगुआरे भागत रही, छते जाई तू ना पकड़ा। 1 घंटा हो गया, एक से इमरजेंसी फोन लगावे क्या, ये गोल गोल घूमत ही है, मूड खराब है। बदलवा देब, गोडा करवा देब अब। ना जी, न पिन का गवाई थे हम जियो वाले का। कहो, कहाँ रहा इतना दिन, देखात ना रहा? तोहका पता ना है हम कहाँ रहे? अरे पता होत तो पूछित। 3 महीने जेल में रहे हम। कैसे जेल में चला गया है? अरे एक दिन एक दुकान खोल दी रहे। अरे अच्छी बात यह दुकान खोल दे रहे हैं, में कौन बड़ी बात है? अरे तो दुकानिया छेनी है, थोड़ी सी रात के चुराइ के खोले रहे। और तूने कोरा जिन खींचा, समझू कि नाहीं? काहे का हो? तोका बता देत ही, आज के बाद अपने नैहरे में का लिया जाऊ ना। काहे का? तोका का करे क्या है? साले सार चिरकावा मिटकावा, सड़ुआइन चिरकावा मिटकावा मजा ले। हाँ, तो का भा? का करे भैंसी गोरू चिरकइहे मिटकइहे? कब तोका भैया भैंसी गोरुआ मिटकावत रहन? का सांझ तोरे अम्मा खनवा दे रही? हाँ। कावा सरी बस जो ना ते चढ़ाई से मुंह ना डाल के ऐसे, ऐसे, ऐसे करत रही है। भैंसिया पागुर करत रही, तोका मिटकावत ना है, छो, छो, कह के। बहुत तोरा झाल लागत बा। हम जानी हमरो मुँह मजा देत गया भैंसियो। जब तू ऐसा रहत त सब मजा लेइहैं। अरे मोरी माई, आज बहुत जड़ाता है का अम्मा? अरे सूरजवा भगवती गाड़ा ना निकलता, मारे जीव बिया देबा, कतौ देखात ना बा है। सही बात आ। सूरज उरज ना निकरी है। काहे का हो? सूरज के माई रोके है ना। वो काहे का? अरे ठंडी है ने। ओए सूरज के बात ना करते, ऊपर वाले सूरज भगवान का बात होता है। अच्छा। हाँ, हाँ, ये फालतू। इतना जड़ाता है, इतना पूछा जिन कुछ में हिम्मत ही ना ले। बहनी, आज हमका 8 दिन नहाने हो गया, ठंडी के मारा हम नहात ना है। अरे बहनी, हम तो एक दिन अतरा का एक दूसरे दिन नहाई थी। तो का सब जने के नहाए, नहाए लागा, देखत कि हमका 1 महीने शौचे हो गया। का जाने कहाँ का गंधा ले आई। भले अच्छा है, एकदम देखत गया। आई कहीं। साजन मेरा उसी पार है। बैठा ओ जैसे सियार है। चल भैया, 2-4 दिन से स्कूलवा ना जाते हैं। का स्कूलवा जाए भौजी, सब ये कहते हैं स्कूल में जाए विद्या ही है, स्कूल जाए विद्या ही है। हाँ। आज 15 दिन से लगातार जाते ही विद्या एको दिन उतिन ना बा। विद्या मतलब यानी ज्ञान मिले तोहका, ज्ञान। वो कोनो लड़की नहीं है तोहका विद्या नाम का। हम लड़की जान के जाते रहे, कहाँ हम पढ़े उढ़े जाए तुम उतना। इतना बेकार इंसान है तू।